देखत है गाँव भरे कटिया लग गए, गाँव भर वह सब काटत हैं, और हमरे सब बेहोश बा, खाली खाए नहाई के ऐश करत हैं पंखा के नीचे, सेनी टुकली कई कई हुई अपने अपने मनइन के लगे गोड़ फैलाए फैलाए बैठी हैं इन्हें। एमा का पूछे के बा, कटिया कहाँ खियाल बा, कटिया होए कि ना होए? चली देखी का करत हैं, कह देई, तैयार रहा जाओ, सबेरे कटिया करे के बाटे सब जनी के। हे दुलहिन हे, हे। ए अम्मा, देखत हऊ, हमरे मुँह में इतनी झुर्री, इतनी झुर्री होई बा। रची पैसा कौड़ी दे तू ने, जाए ते ब्यूटी पार्लर में रची एशियल फेशियल कराई ले, कुछ हमहू चमकाई ले आई, जैसे कुल दुल्हनियन चमकत ही। बस, ई खियाल बा तोहरे। अउ ना देखत हऊ कि राने परोसे गाँव देश में का होत है। राने परोसे देखत हई, नई नई दुलहिन अपने भतारे से अघात ही नहीं, दूसरे के सेट करत हई। फालतू बात जिन करा, चल कहा देखा, गाँव देश रान परोसी का आधी कटिया होई गई, अउ हमरे बस शुरुओ ना भई बात है। सबेरे तैयार रहो, चल के काटे के बा। अरे अम्मा, तू का टेंशन लेत हऊ कटिया बिनिया के? जब कहा तब चले, कहा अबहीं हंसुआ ले चले बतावा। नाहीं, सबेरे बुध हउए, निक दिन हउए, लिया चल के हंसिया और सब जनी चलू। रान परोसी पिछड़ जइहीं, इतना तेज काटब, तू का टेंशन ले हऊ? बस, बस, ये चाहे, चला, हम ऐसे ज्यादा ना कहब। चला, हंसिया हंसिया तू खरीदवावा, हम तैयार है काटे बिने। बूढ़ा अपना बुढ़ाई गई बाटी, हम का सोचत हन चली कटिया कराए ले। अरे मुँह भले कह दे कटिया करब, कटिया त कतई न करे जाबे। हम महीने में दुई दाईं जाई थे फेशियल करावे और night cream, day cream, night cream, day cream, सारी क्रीम हम आर्सल पार्सल मंगाए के मार्केट दवाई के बहाना जाए जाए लिया लिया लगावत बाटी है कटिया करे बिने। आई हन कटिया करवावे, दुनिया के झुर्री खुदई नाई जाए चाहत बाटे। मुल्तानी, मुल्तानी, गुलाब जल, दुनिया भरे के लपेट पे लेप बनाई के हम दुनिया दिन रात खपसत हई, लगावत हई। ए आई बाटी हमें कटिया करवावे, कटिया फटिया न करब हम। बूढ़त बुढ़ाई गई बाटी, भटियारे से इनकर मुँह बाटे। चली हमहू इनकी नाई कटिया कह के अपन मुँह एकदम चुड़ैल चंडाल के नाई हमहू भटियार बनाई लेई। अब हम कौनो गेम लगाए कटिया से ताकि हमका छुटकारा मिल जाए ते। The next day. अरे, सबेर त होई गे। अरे राम रे, देखा, बूढ़ा चल परी हैं दतहवा हसुआ लेके, एक ना तीन तीन चार चार। सोचत हैं हम पतोहे से गेहूं कटवाए लेब, काटब बूढ़ा न, जो भगवान जनही। हे भगवान, हमें तू बचावा। अब हम कौनो दिमाग लगाए, ये कटिया से हमका छुटकारा मिले। दुल्हनिया, हे, उठ, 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 चल, चल, चल। हाँ, देख सब गा। चल, उठ, चली काटे। का अम्मा? चल, चली काटे। अरे अम्मा, कैसे इतना हंसुआ ले हो? अरे, गेहूं काटे बिना। अरे अम्मा, जाए दे, हमरे हिम्मत नाई बा अम्मा, हमार रात से पेट झरत बा अम्मा ना, दौड़त दौड़त अम्मा हमार हालत खराब होइ गई बा, लागत हमार लीवर कमजोर होइ गई बा। का होइ गया? बुखार, बुखार? अरे पेट झरत त बुखार कहाँ से रहे? उल्टी दस्त दुनू चालू बाटे, का बतइबे करे, हैजा कालरा कुल होइ गई बा। पता न का ऐब कई देहेस। अबे साँझे तू भले रहू है, बोलू, बतियाऊ, खाऊ, पीऊ, आराम से सोऊ। का होई कि तोहरे रतिया भरे में? काल कहत रहे हमें माठा ज्यादा दे दहू, और देहू नाय माठा। उहे आलू के सब्जी जो सहिए खाए गरम कई देहेस। हाँ दुलहिन, मठवा तोहे नाय देहे। लागत बा ना उहे अलुआ के सब्जी तोहे नुकसान कई देहेस। हे अम्मा, का बताई, हमार हालत बहुत खराब बा। पड़ोसी ते आपन देख जरते रहे, नाक फुटते रहे, धुआं सुलुकते रहे, उनके सब दिल दिमागे में। भगवानों का आँखी में, मूड़े में, काने में धुआं फुटे लाग, ओनहु जरई लाग, दाइयो जरई लाग अम्मा। अब हम काम न कर पाए। अब भाई राती सोचे हैं, भोरवा उठब चलब, लेकिन 2 बजे से लाग पेट झरई। जा दुलहिन, तरा जिन बोला, जात हई हम दवाई मंगाए देत हई, खाए ले आराम होइ जाए तब कटे। सब आपन एक दिन और लेट कटे और का। अरे अम्मा देखत हौ सब आपन आपन मनसेधू लेके चोच लाल कइ के जवन हंसिया लेके जुटा बा जीव दे के कि अब हमार हालत ही खराब बा। के कहे दुआरे मुहारे काम धंधा करे के, खेतवा में न जाए पाए, न दुआरवा मुहरवा कइ पाए। हाँ, हाँ, सो अच्छा, अब जात है बेटवा से कहा दवाई लेके आए, सोई जा। जा अम्मा। सोई जा, तनके लेट ही कर। अम्मा रसी दतुइन दतुइन भेजवाई देते, हिम्मत हाँ, हाँ, सही कहत हौ। अरे जीरा निक रहे त कुल निक लागे। जा बूढ़ा, कैसे तो गाऊ ऐसे विश्वास तोहे हमरे ऊपर तो बाटे कि पतोहिया हमार नाटक ना करत पर मर जबा मर। अबहिन इहै कहित अम्मा हमार कुछ पिरियात है, कुछ भवा होत है, त इनके पैसा न निकरत, दूधे के बेची सारे रुपये 500 पड़ी खाए के उड़ाई देतीन। लेकिन गेहूं कटवावे के बाद कहत हईं जाई बेटवा से कही लियाई के आवे, तो चाहे दवाई लिया, चाहे टानिस, चाहे 24 घंटा हमरे लगा डॉक्टरवा के बैठाई दे, लेकिन मीरू कटिया ना कइ सकतीन। कहो हे बेटवा, ए सुना। का माई? दुल्हनिया बेराम होई गई। बेराम होई गई? बेराम होई गई। हाय माई बापा चिल्लात कहत पेट झरा जात बाटे है। आउ हमार जीव निक नाई बाटे, हम कैसे जाई कटिया करे? बतावा, रोज रोज भले रही है, आज ओकरे बीमारी पकड़ ले, सब हम का करबै करी? अरे माई, लगा त हमरे रही, अबहीं तक हमें त कुछ ना पता चला, कैसे बेराम होई गई रे उ? ओकर पेट ओट झरत बाटे, तोहे बताए। हाँ माई, सही कहत है, इहे त हव मेहरारून क आदतिये खराब, केतनो दुख परे ओके, लेकिन छिपाई ले जात हिन। अगर शेयर करे होतिन, गए होइत, हम रतिये दवाई लेके आए होइत कि ना? हाँ, हाँ, जा एतनी बेला दवाई लेके चला आवा, दे दे, खाई ले, आराम हो जाए, हम सब चली काटी, उहू का आराम हो जाए, त आए काटे। चल ठीक हो, जात है, पैसा वैसा दे, लेके आई दवाई। जा, जा लेके आवा। अलमारी में बा कुछ पैसा? हाँ बा, जा ले ले। ठीक, हम गए लेके आए। खराब बनवा। जीते परेशान। अरे, बुढ़िया ने मारे ने पीछा छोड़े, फिर चल परी बाटे। देखा, ई कौनो कामे से आवत है। अरे माई रे, अरे माई रे। दुल्हन। अरे अम्मा हो। बहुत तेज आ। अरे अम्मा हो। बहुत तेज आज पेट। अच्छा, सबर करो, सबर करो। अरे अम्मा, जवान मुर्रा ऐसे ही बकोट बकोट देख पिरिया। सबर करा बेटवा, दवाई लेके आवा। अरे अम्मा, मर जाब तब का लेके आई है? क्या नहीं, ना बिगाड़ू रे मौतिया में फुकौनो के। जल्दी ही आवा। हमार हालत खराब, पेट झरा जाता, मूड़ उड़ा जाता, हाथ गोड़ सनसनाता। का हो दो मलकिन? अरे राम, बहुत हालत खराब बा। पेटवा पतीला झरा जात बा, मुड़वा उड़ा जात, सन सन, सन सन, हथवा गोड़वा, नारी नारी बुढ़ा तो उतरियात बा। का रे रतिये काहे हम्मे ना बताए जब 2 बजे से ऐसन बात है? कहे का नीत खराब करे, मन से धो हैं, दुनिया भर के टेंशन रहत है, नहीं ने परेशान करत। अरे माई पानी लिया दे। अरे राम हो। चला ये खा, ठीक? ठीक है, जाब ना। हाँ, ये खा, हम परोरा गोड़त है माई, हम जात है गोड़ ले, इन्हें दवाई देते हैं। अरे भगवान, जो पानी लेके आओ माई। जा। अरे राम, परोसी झरते रहन लागत, कौनो भूत प्रेत कह देन हमरे ऊपर का। दवाई पानी बा। अरे अम्मा दा। हम जात है परोरा गोड़े ने। हाँ। अरे अम्मा, अम्मा, अरे राम ने देखा तो भगवान का गोल कोस काय देना गठा में दूधवा कैसे चुचवा मारे जाता। जाए दे, मारे दे। अरे अम्मा, तोहर सरही कुल खाई नहीं आवत। तू भले रहबू तो दूधवा दहियवा ना निक लागत। तोहर तबियत देख के ना तनी बेला ई जीव कहत कि अरे मारी, फिर पिराए ले आवे। अरे बाप रे अरे बाप। मारे, अरे मारे। अरे बाप रे बाप, का होई गे पेटवा में? अरे राम हो। सीत उत लग गया, बेर सबेर नहाऊ आऊ का? अरे राम हो। अम्मा। कब है? लागत उल्टी होई, लागत। अरे बापा, तसला, तसला। रुका, रुका, रुका। ओ हला, लाइम अम्मा, सही होई गया। हाँ? दवाई खाए ना, सही होई गया। अच्छा, अच्छा। चला, खाई ला। सही होई गया, अम्मा। अरे अम्मा, कैसन सिनवा उनवा कुल धक धक आत। अच्छा, दवाई खाओ ना, 10 मिनट आराम करा भाई, दवाई भीन जाए, आराम हो जाए। चला। अरे अम्मा, कहीं इनो उनो मंगाई दे तू ना, खाए जाइत के जान आराम हो जात। अच्छा, अच्छा, चल थई मंगाई देत हई। अम्मा, हाँ? ठंडा मंगाई दे तू। अच्छा। हाँ, ठंडवा पीते ना, के जान जरूरे आराम मिले, सबका ठंडा पिए आराम होत है। अच्छा, अच्छा। हाँ। मंगाई देत हई। अम्मा, तोहार उठे बैठे ना पार होए, राची हिम्मत करा, आराम होए, चलब काटब। अच्छा, अच्छा। अम्मा हो। तू सोई जा 10 मिनट। अरे अम्मा, ई तो चोक देत बा पेटवा में, लागत हम बचब न का, लागत हमरे लिवरवा नाही दुलहिन, ऐसे जिन कहा। अम्मा। बहुत मनई बेराम आराम होत है, तू तनकी तनकी भर में कहत है हम बचब ना। सोई जा दुलहिन, सोई जा, सोई जा। अरे माई रे, सोई जा। अरे माई रे। चला, आराम करा, सोई रह जात न, बैठे रह जात, हम मर हम चलत है बेटवा के लिए गेहूं काटत है, तू आराम हो जाता। अरे माई रे, दैयवा हमें ले लेता। अरे राम, बुढ़िया केतना नाटक के तब जाए कैसो खसकी। अब आराम से फोन वोन होत रही बतियाई ले। चला एकनी सोई ले। ए बेटवा। का माई? बंद करा जाना, 1 घंटा बहुत काटा। काहे? अरे काटे कैसे माई, अगर न कटबी ते? सुना, दुल्हनिया परी बे जनते ही है। हाँ, हाँ। चला देखी कैसे बा, कैसे नाई बा। अगर आराम होई होय त होई होय, हाँ। ना ले जा कतौ बड़े हॉस्पिटल में ओके दिखावा। वह तो महूँ सोचत है माई, एकाएक ही कह जात माई, शरीर की कौनो गारंटी ना बा। हाँ, सही कहा। कब का होइ जाए, केहू कुछ ना पता। आज हम रोवे वाला दिन बा। अब तक तू बेराम रहू, अब तक वो होई गई। का कही, ऐसे ही ना मनई कहा था कि यू कौनो भरोसा ना आइबे। चला जाए। घोड़ा छटका था। चला ना काटब, चला ले चली देखाई। कटिया लाग बा, वो बीमार पड़ गई। चला, चला ले चली देखी। रेलिया तार कस के, बिजुलिया तार कस के, बिजुलिया तार कस के, बन जाबै जोगिनिया राजा, रहि जाबा तरस के। अरे, बुढ़िया आवत है, अब्बा कहे ठीक बा, तबे रेलिया बनमत है। चली हम झट से सोई जाई, अपन गेम लगाई। माई हो, दवाई ओके देवाई देई, बड़े अस्पताल में कौनो ने इलाज ओकर कराई देई। माई, उ ठिकाए उकाए वाला ना लागत है। हमहू तो उहे कहत है। देखा अब बैठी तो बा, आवा। गजब दिमाग लगाए है, खूब आनंद उठावत है ये कटिया में। ये हम दो तीन ठा आइटम मंगाए मंगाए मस्के होई तब ठीक रहा। चल माई। अरे इन्हन न दिखाई गएन, महिला तो संगे संग आएन। अरे राम, अरे राम। का दुल्हन, आराम नाई भे? अरे अम्मा हो। आराम नाई भे, उठा, अब उठा। मर जाब। उठा। अब हमार जीव अम्मा लाग बाटे बिट्टी। अब मर जाब, बचब ना। हमार आत्मा खूब कहत बा, हमार दिल एकदम बतावत। अरे राम। चुप रह बा। चुप रह बा, ले चला कौनो बड़वा डॉक्टर इन देखावा। हमार मेहरारू मर जाए। लेट करवा दो, हम तुरंत बड़े अस्पताल ले रोवा जिन, अबे तू जवान है, दूसर मेहरारू मिल जाई। अच्छा, चुप रह, चुप रह, चुप रह। मराई दे। का करी हम? पेचिस पराई ले, हमरे बहुत बिट्टी के माया लाग बा, रची भेंट घाट कराई दे, अब तो हम ना बचब। अच्छा, हाँ, तुरंत हम बिट्टी के बुलावत हई, दामाद के फोन कर देत हई, लियाई के आई जाई। बिट्टी की याद का आवत हमरे, बिट्टी के जीव अटका हमें लागत। ए माई, चल तुरंत, चल फोन लगाई, जीजा के लियाई के आई जाए। जो तीन थान गहना नइहरे धरे ही, मंगा ले जाया। नदी गाड़ू हमरे देख ले स्वामी जी का हाल बा, गजब रोवत है, एकदम माया धधान बाटे। इनकी की नाई हमें लागत केहू पतिया ही नहीं। अच्छा करम के रे जौन इतना अच्छा मनसेधु पाए बाटी। तनिकिया से हमरे बताए दे पिरियात में बुखारा छोड़ के रोवत हन। एकर फायदा उठाई लेई। हमें पे इनके सबके पूरा विश्वास बा। ऐसा कटिया से न छुटकारा। अउ आइ जही बिट्टी महारानी नियक चार आने हरदम आवत ही। आवे रची लपटिया गेहूं कटकावे। गेहूं कटोही तब मजा आए, आनंद उठाए। हरदम छुट्टी में ही लड़कन खोए, दुई साड़ी दे दे, दुई साड़ी दे दे, हे ले, भो ले। अब आनंद उठाए, गेहूं काट के सड़िए ले जाऊ बचवा तू। हे माई, का? घंटी जात बल्ले जीजा से बतियाओ और तुरंत मंगाओ, हमरे मेहरारू का आखिरी इच्छा पूर कर। हेलो। हाँ माता जी। हाँ दामाद जी, हमार पतोह देखा बहुत तबीयत खराब बाटे है, आव बाव बोलत कहत हम बचब न, बचब न। अच्छा। बिट्टी के लियाई के उता दिखाई देता। चला ठीक बा, जब ऐसन बात हम तुरंत लियाई के आवत है। तुरंत आओ। जीजा तुरंत आई जा बची ने। ठीक बाटे, तुरंत आई जात है हम। रोवा जिन हो। कैसे रे भाई? आवत हन, आवत हन। तू का रोवत है? बाप, पता न कवन बीमारी होई गे, ठीक है, आ जाए, ले चलते बड़वार हॉस्पिटल में। हमार मेरे में घायल दिल में यार। जिरो, जिरो। चल, चल। कहो मलकिन। का हो? जल्दी जल्दी चली आओ, मिठाइया ना लू। मिठाइया का हो भाभी, खुद सीरियस है ना। हैं? मिठाई निक लागत है। चला, अच्छा ठीक बा, फटाफट तब चला। अरे माई रे, अरे नंदिया नंदोइया आई गए और तेज कह रे। अरे माई रे, आय, अरे माई रे, आया, आया माई रे। जिन रो, जिन रो। अरे जिन रोवा, जिन रोवा, सरहज जिन रोवा। अरे सरहज तू रोइबू त हमरो रोवाई आवे लागे, तो आज तो कल से देखना था, सरहज जिन रोवा, जिन रोवा। अरे जीजा, हम ना बचब। अरे तू टेंशन जिन ले, हमने पैसा कौड़ी नहीं चाहे है। हमरे लड़के वाल का मुआ। पैसा कौड़ी लेके पैसा कौड़ी लेके आए, ठीक हो जाबू, दिखाई देबा। हमार खरखराई के गइया कुल खेतवा में टूटा जात बा माई। चला काट उठे ना, बीमार हो तो हम काट जाए। तू टेंशन जिन, हमें गेहूं कटवाए दे तोहार। अगर हम ठीक होए तब तक एक पूजा खेतवा में ना खड़ा रहा होता। तू टेंशन आए है ना, काटम ने। हमार कुल बिलियात बा, हमरे पिछवा कुल पलवरवा पागल बा। तोहार गोहूं हो कुल कटवाई दे, दवाऊ दे, तो टेंशन जिन ले, तोहार भूसा उसा तक भरवाई दे। अरे जीजा, जाया जिन दीदी के छोड़ के। अरे अब ना जाब, अब रहब एक आध महीना। हाँ, पूरा काम कराई तब जाया। ठीक बा। बैठा। बहनी। चला, चल लगे तोहे सुई दवाई देवाई दे। अरे जीजा, हमरे पीछे तू सब पैसा जिन खर्चा बर्चा करा, बैठा रची। के जान धीरे धीरे आराम हो जाई, मारे सुई, मारे दवाई, मारे यार, बाजी गोछा पाइत कुल लगा। टाइमिया पूर हो जाए के जान नवरत्न आराम हो जाए। ये मार कैसे कटिया पार कराए दे जाता, मुँह के लाली रह जात, गाँव देश पड़ोसी देख के जरत है, हमरे बेरामी के मजाक उड़ावत है। अच्छा, चला, ठीक बा। टेंशन नहीं लेता। अरे भाई, नहीं, कितना बोरा बोरा तो विदाई देत रहे, अब की हमार डटवा खेतवा में सरी जाए। ना सारे, हम बाटी नहीं। चला, ही लागे जल्दी तोहर गेहूं कटवाई देब। अरे माई रे। हंसिया बताओ कहाँ बा खाली? अम्मा जरा ची भेंट कर ले जा, हमरे तू उठाई के हम बताई नहीं आए। ठीक बाटे, सोवा तू, आराम करा, हमने चलत है। आय माई रे। चला मलकिन के गेहूं काटी पहले तो। हे भगवान, कैसा इतना बड़ा नाटक के हम यहाँ ज्ञान कटिया करे बिने, हमार नाटकवाई करे में नहात होई गए। हर चीज चैन के सांस ले लेते। का कही, कटिया हमार रुक गई। अम्मा हो। हाँ। तू टेंशन जिन, तोहार कटिया रुके ना। अच्छा। माई, हाँ। टेंशन जिन ला, हम आ गए हैं, अब कटिया तोहार हो गया है अच्छे से। अरे बिटिया, चला बहुत अच्छी बात, जानत हऊ तोहार भौजी बीमार हो गई, अब ना तब तक हमारा कटियो कुछ तो भवई होतई। चला जा, चला। हाँ, चला काट रही। चला ठीक, हमहू काटब, नहू कटही। हाँ, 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 बहुत खुशी की बात मिली कि जना दोनों जने आइ गया, हमार कटिया होइ जाए। अब नाहीं तो हमें बहुत टेंशन रहा कि हमार पतोह बेराम होइ गए, रान पड़ोसी गाँव देश के कट गए, हमार बीच में परा रह गए। चला, अच्छा चली। चला ठीक बा। हाँ, चला। कट गए। चला, चला आवा। चला भैया, यही दिन रात बिना होत हन बिटिया दामाद। चला अम्मा आवा। हाँ माई चला। आज बड़े मौके तुहू पहुँच गया, काम दे दू, आज हमार कटिया होए, खुशी की बात मिली, नाहीं त हमार कटिया रुक गई होत, पतोह बेराम रही। हाँ, सही कहा था, चला काट। दामाद जी। हाँ अम्मा। काट ले। आज पूरा काट के चला, टेंशन जिन ले, गिराए देबे एकदम आज। हाँ, हाँ। हाँ, काट ले। कितना बटवाई की है? भगवान ऐसे नात कबीलेदार दामाद बिटिया ऐसे सबके मिले। और का? हाँ, मौका संभारी ले, ऐसे नहीं कौन बात बा? अरे तोरे मौके पर हम न काम आई तो के आई? तब आज तू सब रहा न होता तो जान ल हमार कटिया कैसे होत। और का? 6 घंटा में देखा काटत काटत पूरा काट ना है। अब चले घरे चला, दाना पानी करावा। चला चला भैया, चला दाना पानी करत जावा। चला। अरे माई रे, ए माई। का? अब तो आई बा, थकाई गेहूं काटत काटत। हाँ। अब खाना कैसे बने? अरे बिटिया। तू बनैबू का अब? हम का बनाई, हमहू तोहरे संगई रहे, जैसे काटू वैसे चला तनकी खाना बनाई आवा, अपने भौजी के तनकी दे दे, एक आध कवर हमहू खा ले, थकाई लाग बाटे, मन तो खुदे न कहे खाई। चला। चला, चला, देखा। अच्छा, मैं बनाई देत है। चला। अरे बहिनी, आजकल थमही के मजा बाटे, बाजारी में जितना फल होए कुल हिचत है, बहुत आनंद आवत बा। अरे नंदिया नंदोइया दुनू चल परा हन। आय, अरे माई रे। ए भौजी, उठा, खाना खा ले, तोहार कुल गेहूं कट गए। गेहूं कट गया? हाँ, कुल गेहूं कट गए। अरे बहनी, रहाई नंदोई, रहाई दे। अरे हम कहे खड़िया टूट गया है। हाँ। दूधो नहा पूतो फरो दोनों जने जिया जगह अमर रहा। हमरे वाव लेके जिया, हाँ, जितना काना कुकुर है कुल कुमर तो है सब लग जाए, जितनी लंगड़ गाय है कुल का आशीर्वाद लग जाए। हाँ। अरे बहनी, बहुत अच्छा के हो। सब कुछ ठीक ठाक हो कि नाहीं? कुछ कुछ है भाई, खाली जुग जुगात है। हे नंदोई। का? जियरा हमार ना चटर पटर खाए के मन कहत बा। रची कुछ नमकीन, चाट, समोसा, अर्गर बर्गर कुछ मंगाई देता। ज्यादा ना, एक बार ही बस खाई ले। चला ठीक बाटे, लियाई देब। अरे नंदोई। का? कुछ पैसा हो देता। कमा धमात है, सर्विस करत है, रुपया होए, दवाई त हमें देखवही न खोए, ई साथ का जब ना आराम होता। अरे 5000। अच्छा, अच्छा। हे लक्ष्मी माई, इनके जेब में कबहूँ कम जिन परू। ए बहिनी, गोड़वा हथवा ना पेटवा झरत झरत एकदम जियरा निचोर गए। तनिके जा तू बहिनी तेल लिया तू, कचकचाए के ही गद्दिये ठोक दे तू बहिनी, और गोड़वा हथवा में ऐसे ऐसे मसक मसक मीत दे तू। के जान कुछ आराम होइ जाते। हमार आशीर्वाद लागत, छह लड़के हैं तो दुइ लड़के फिर फटस होइ जाते। हाँ। ठीक कहत हो भौजी, हम जात हई, बले क्या होत है, जा बहिनी। मलकिन, हला खाई ले। तेल लेके आओ फट से। ए नंदोई। हाँ। अरे, सबे हमार बिट्टी काटे चली गई। गइया बछउआ बछिया मारे गोबर के गए हन भैंसिया। तनके उहे उठाई ले तो हमहू के जान कबो ठीक होइ जाए। चला ठीक बा, उठाई लेते हैं हम। जा नंदोई। हाँ। लखनवा खाई ले। जा भाई, तेलवा लिया, एक बसी रगड़ दे। हाँ, जात है, लेके आई थे। हम न खवाए ले गया। बसी सेवई वही बना तू। जितना साड़ी तू लेबू ननद रानी में, हर छुट्टी में दुई साड़ी, दुई साड़ी, दुई ब्लाउज, सिंगार, कटर पटर सामान, एक बोरा गेहूं, चाउर, दौरी, मौनी, दुनिया भर के मार मीठा कुल लाद के ले जात हूँ ना। ये सीजन में ना गेहूं कटवाए के, दवाए के, भूसा धरवाए के, जितना खर्चा लगाए इतना कुल निकाल लेब। मनई के मजबूरी बच जाए और हमार शरीरियो के आराम होइ जाए। अति रेस्ट करी त। गोबर उठाए लेत है, नाहीं सरहा से नाता भाई खतम होइ जाए, ना उ करब त चलत है लेके। अरे ननद रानी आवत है। अरे माई रे। ए भौजी। अरे माई, बहिनी कचकचाए के मला जल्दी जल्दी। तेलवा धई दे मुड़वा पे। अरे बहिनी मला मला। आय, मला बहिनी बहुत तेज। ए बहिनी। बहिनी हो, बोलत नाहीं हो। हाँ, बोला। हमार सड़िया हफ्तन सोही धरी बाटे, चार ठे बा, ज्यादा नाहीं, उहउ का चार दहु जानू। चला, ठीक बा। अब हमरे लड़के लैट्रिन वैट्रिन के हैं, अगवाना पिछवाना रची बहाई दहु ते। बहुत हालत खराब बहिनी, साफ नाहीं कइ पावत है, कराउ नाहीं पाई, तो उन्हन के नदी के में जाए पक बहाई देत हन। चला ठीक बा भौजी, टेंशन जिन ले। हथवा मसल दे तू। टेंशन जिन ले, हम धोए होई देब कुल। अरे बहिनी, नंदोई समय अखी लहंगा मंगाई दे तू, सज बज के खटिया बैठी रहे, रात के आराम मिले। अरे बहिनी, मुड़वा में जैसे दमाई न आई जा। हथवा मल दा, हथवा मल दा। हाँ, हे बहिनी, तोहरो सब कहूँ ऐसन पेड़ झरा रहा, झरत झरत सत्यानाश होइए। अरे, उ झरे लागत। बहिनिया। आय। ए बहिनिया। तोहईं बोलावत हन बहिनी, बोला। का भैया? तनिका अच्छे सेवा वेवा कइ दे रे, अब लागत एकर गारंटी ना बचे ओचे ना। चला ठीक बा, हम कइ देत। हाँ। मलवा ले आओ, तनिके रगड़ रगड़ मल, ऐसे ऐसे काद करेगा, हम रतिया में हम खुदे मली थे कर। चला ठीक बा, मल देत। मल दे। ले, भैया तोहर बहिनी आज 2 बजे रतिया से मलत हन। बहुत तकलीफ बा। अच्छा भौजी। हाँ, बहुत तकलीफ बहिनी। अठवान से ना तरे तरे मर जवा चला है। जब ऊपरान तब मत बताए है, कहत रहे ना बहिनी। तो छिपाए रहबो, जब ढेर खोई जाए तब बतावत तनी हो। अखी में बाजार सैंडल उंडल देवाए दे तू। हे बहिनी, जीजा बड़ मनई हन, पैसा वाला हन, कुछ तोहे रुपये पैसा देहे होतन, दे तू रची हारे गाढ़े, दवाइया जाए के ले लेबे, ऐसे अचानक कभू कभू होई जात है, चली जाबू घरे दुआरे, एक हमरे फोनमा उनाए बा। चला ठीक बा, हम दई देबै। ई दइवा नदिया गाड़ा ना, बहिनी चाहबै नाई करत कि तू अपने घरे रहा, तोहरे घरे कट के बिनिये फैली बा। पाई जाई त अगर भगवान के बहिनी ने तोहर माथ खाए कहत है, मारी तुही उनके पिठिया में घम घम, घम घम दोई घसा के। अगर दर्शन दे देते तो बतावा, हमार गेहूं, सरसों, चना, मटर कुल हमरे खेते में गन्हात बा। अब तू आपन लंका पलंका छोड़ के सास ननद भरोसे आए हो, हमार सेवा सत्कार करत हो, इहाँ के भीड़ संभारत हो। भगवान चाहत हन, ई दइवा हमें चाहत है, केतना जल्दी हमार मुराई जाई। अबे बहिनी, केतना जल्दी दाई देबू गेहूं हमार? चला बिहान दवाई जाए। अच्छा ठीक बहिनी, दाई के ना बखार मार दू। ए भौजी, चला तोहे अब तेल ओल मल दे है, तू आराम करा, हम जात है तोहर कुल कपड़ा उपड़ा धोइ देब, जौन ननका हगे होगे बा। जा बहिनी जा, जा लैट्रिन पिछवाड़ा मारे कोनन के हैं, तनी बटोर बहाई दो त। चला ठीक बा, जात है हम धोइब, तू आराम करा सोई के। जा, हम आराम करत है। हाय हाय, कितना मजा बा, गजब मसक मसक तेलवा लगाए दिहिन, बहुत आराम मिल गया। तनिका चली आज अपने माई से फोन बतियाए लेइत। चलत है तनिका आड़े फोन बतियाए ले, और जितना सुख है कटिया में केहे है ना, बैठ के नंद से कटवाए ना, कुल अपने माई से शेयर करब। चलत है आड़े लेके, केहू देखात तो नाई बे, केहू नाई बे। भौजी, कपड़ा उपड़ा कुल धोइ दे है, कहे चली उन्हें चाय दे दे बनाई के, तउन खटिया फइये ना है, का जानी कहाँ घूमे निकरि गई। चली देखी कहाँ हैं। अरे माई, कटिया त हमार न बड़े आराम से बीति गई। जवन नाटक केहे न, नंदउ आइ कटाएस, नंदोइयो आइ कटाएस, हौदी पानी कोयर कुल आइ केहेन ससुरारी में। जितना अंगना में हम कुल चढ़ाए बढ़ाए रहे न, कुल वसूल ले। अउ अम्मा के जब गोड़ टूटा रहा, जितना सेवा किहे रहे न, पूरा उनहु को वसूल ले माई। बहुत मौज के पेट पिरा के नाटक कइले है। और भैया मोरे कटिए होइगे, दवाई होइगे, सरसई होइगे, इतना महंगा महंगा फेशियल कराए रहे न, उहे फेशियल के पैसा बचावे बिने माई तोसे कहत है ने, बहुत नाटक केहे, बहुत नाटक। माई खूब मौज उठाए, सारा पैसा फेशियल के बचाए लेहे, और हमार ब्यूटी बनी बनी रहि गे, कुल कमवा होई गे, और सब खूब परेशान है, बोकारा छोड़ छोड़ रोएन हमरे चक्कर में, बोकारा छोड़ छोड़ रोएन। अरे जवन हम तो दमाद जी खूब रोएन, रोज रात के तेल लगाए लगाए मीजेन है खूब, जब तक गेहूं ना कटा माई ने तब तक रोज ड्रामा। अरे, अरे, ई का? अरे अम्मा! तोहार कुल ड्रामा हम देख लेहे, सुन लेहे। अरे बेटी, तू तू केतनी नौटंकीबाज बाटू। अरे अम्मा, कुछ ना अम्मा, डायलॉग मारत है। बिटिया हमार अपने घरे से आज सारा अकाज कई के ओकर घरे अकाज नहीं होता। अम्मा, माई के अपने बहकावत रहे, सोचत रहे तो हम इतना परेशान हई, तोहार दवाई ले दर्पण बेटवा रहत हो, रोवत गावत हमार मेहरारू एक तरी बा, तू केतनी नौटंकीबाज हऊ। डायलॉग मारत रहे। पूरा जवन हो ना, नौटंकी कई के हमरे बहिनियों के नाता तोड़वाई दे, जौन ओकरे सास से। हाँ, जबरदस्ती हम बहिन तोहार ननद, तोहार ननद बोलाए, दमाद आई हमार, और सारा काम गेहूं काटे। आज महीनन से ही पर हन, बतावा। भागा। मार, पहले मार। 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 इतनी नौटंकी, इतनी नौटंकी, इतनी नौटंकी। मार बिटिया, मार, मार। मार, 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 मार। छोड़, छोड़, छोड़। बिटिया से मरवाई, छोड़, छोड़ तै पहले। सुन, सुन। हाँ। एक कई दाम एकर हम कचूमर निकाल दे, ट्रैक्टर आए खड़ा बा दावे भी। हाँ, चल ले चल। चल दाव। सारा बहुत ढोआई रहे मोटका तू। लड़के भरा झुमका लेके रहो। हाँ। हाँ, चल, इसे दवाई। कितनी नौटंकी बा रे, दवाई लियावत लियावत गोड़ हाथ कट गया। मारो, अब हम मारो। मारो। बहुत हमके कहो। खाली बोलाए है ना। अरे हम, बिटिया हमार अपने घरे काज करके इनकर हगनी मुतनी करत है। बतावा, ओकर घरे सारा काम करा बा। डॉक्टर खड़ा ना, दवाओ ऐसे लगवाओ। चल, चल, चल। डायलॉग मारत रहे, चल, चल, डायलॉग मारत है। चला, चला। एकर संती एक मनई कम करा, सारा बोझ इस ढोआई। हाँ, एक मनई ना, दो मनई कम कर दे। हाँ, दो मनई कम कर। जतनी, ये तन, कहाँ सीखे रहे ने तनी नौटंकी? 350 बोझ बा टोटल। हाँ, चल। ढोआई, कुल ढोआई। आज ना ढोआई। बहुत शैतान है उ, बहुत शैतान है, बड़ा मजा के है। चला। अरे राम, अरे राम।